ए, सरुआ। जेतना तू पिलई दुलारत ह, ओतना कबो हम दुलारे ह? तो तू पिलई है तू, जौन तोका हम दुलारी। मतलब मनई के ना दुलारा जाता है। अच्छा, ई बतावा। हाँ। छगन लाल हलवाई के नाम से फोन आवता है तोरे मोबाइलिया पे। पाउडर पी के शरीर बनाए लेत, अपने आप को माफिया समझता तू, हैं? रहा, बताउब तोका हम। का भा अखिलेश भाई? अरे यार, नहीं प्रेम देव यार। हाँ। अरे तनी पाउडर पी का शरीर बनाए ले है ना, तो अपने आप का माफिया समझता है, ताव देता है हमका, हमका ताव देता है ये। तो ऐसन बात है यार, तू जिम ज्वाइन करा, हम कहते ही। तोरे नजर में कोनो जिम है? हाँ, है तो, लेकिन यार, एक बात सोचत ही। का, बतावा? तू यार, मेहरारू खर्चा उठाए ना पाउत है, डंबल उठाए लेबे, एकदम सोच ले। एक बात बताए, हमका सोचावा ना, सिर्फ हमका जिम बतावा। हाँ। इनका तो हम बताउब बाद में, इनका हम। एक जने यहाँ पहलवान जिम सेंटर। पहलवान जिम सेंटर? हाँ, हमहू कभो गए ना, देखे ना भाई उनका। अच्छा, कहाँ है इनका सेंटर? वो शायद अपने घरे न खोले हैं। अरे चला यार, इनसे तुरंत मिले के, हमका जिम करे के है, इनका बताइए, हम पटका ससुर जैसे। का भैया? अरे हमका पहलवान देसी जिम सेंटर जौन मालिक है उनसे मिले के है। हमन ये। अरे यार, काहे हंसत है? यार भैया, मजाक जिन करा, मजाक मूड ना ना भैया, हमका उनसे मालिक से मिले के बा जौन जिम सेंटर वाले हैं। अरे यार भाई, हम ही नहीं। अरे यार, कहाँ से यार सुबह सुबह हमका पागल मनई यार भेंटा गया। 4 दिन का जिम कइ लेहन, मालिक समझे लागत है यार अपने का। कहो पागल नजर आवती तोका हम? वह नहीं याद यार, हाथ गोड़ सीख कैसा है और वहाँ पहलवान। यार भैया, सही से बताओ, कहाँ हमसे मिले के, बहुत जरूरी है यार। अरे यार भैया, हम कहते ही ठाक बनाई शरीर या जौन एकर लोहा से देखत हा। अरे हमसे लोह बनाए, लाख बनाए से ना मतलब है। हाँ। हमका जौन मालिक है उनसे मिलवा दे भैया, हमको जिम करे के है। अरे बड़े भाई, हम ही नहीं यार, बतावत है 20 दाएं। ए, अरे यार सुनबे? हाँ। हमका लागत है नहीं होई है फिर यार। पहले बताओ काम का है? अरे हमहू के जिम के शरीर बनावे के है। अरे करा, चला, जुटा। फीस कितना है? फीस 1000। 1000 फीस कहो? हाँ। कहो डंबल उठोबे कि हमसे वहाँ आदमी उठोबे तू? अरे यार भैया, डंबल उठवावे के है। अरे कुछ कम करबे जानता है? भैया कम तो ना होए। 300 ले, समझे? नहीं, नहीं। अरे यार तोरे पास सामान है का है बताओ तो, कुछ बनाया तो ना सामान ढंग के। अब आगे सामान पीछे देखा। हाँ, देखा तो ही। अकेला उठावा, 100 दाव उठावा, देखा नानी माई याद आई है तो है। हमका यहाँ जिम करे का, हमका जौन माई उनका ना याद करे का, नानी माई आए होता बता। अरे कहा कि मतलब थक जाबे यार। कहो का खबर, ज्वाइन करबे? अरे छोड़ा यार, इनका शरीर देखा था यार, हमका नहीं लागत इनका जिम को शरीर बनी आई। चला फिर ना करेगा, चला और कतो देखा जाए। जा भाई, आगे देख लेगा तो। चला। चला फिर। अरे बाबू साहेब के वहाँ, ए भैया। तहार चेहरा यार कुछ जाना पहचाना लागत है। हाँ, चला ठीक है बाबू साहेब, तै दान दक्षिणा कुछ दे दे ही ना। अरे रुका यार, तोहका हम कतो देखे, हमरे याद ना आवता यार, कहाँ देखे यही। बाबू साहेब याद कर लेते तो ठीक है रहा ना। पहलवान जिम सेंटर, तहार चेहरा यार उनसे मिलता है। भैया हम पहलवान है ये ही। पहलवान है? हाँ। अरे तो यार कैसे तू भीख उख मांगे लागे? अरे भैया बाबू साहेब का बताई हम। का भा, जौन भा है उहे बताओ ना। अरे मतलब 7 लाख रुपया बैंक से लोन ले रहे हैं। हाँ। वैसे ऊपर के जौन आटे हम जिम सेंटर खोलवाए रहे हैं। हाँ। जमा नहीं कर पाए बैंकिया में। हाँ। सब सामानवा खींच लेहन सरकार लोग बैंक वाले। हाँ। और घरो जौन लीलाम हो गया हमारे। ओहो यार, ये तो गजब होइ गया। तो यार बैंक से लोन जिन लेवा करा ना। बस पैसे ना रहन बाबू साहब, कौनो लड़के बच्चा रहन जरूर दो एक ठी कमाही धमाही रहबे ना, अब हम कहे कौनो धंधा कर लेई। चला ठीक है, धंधा बहुत अच्छा चुने है, बहुत आगे जाबे। हाँ। कितना दे दी, खुश रहबे? अरे बाबू साहब, दिन भर दौड़त दौड़त पेट में भूख लागी है बहुत तेज। जौन हो, 30 रुपये दे देते तब वो काम चल जात। 100 रुपया है ये। हाँ बाबू साहब। हेमा से 30 ले लेहा और हमका 70 रुपया दे दे। हाँ भाई, मेरे पास खुल्ला ना आया है। जा बाबू, जिंदगी भी आजाद करबे। चला ठीक है। ले, ले, ले। जेतना तू पिलई दुलारत हा, ओतना कबो हमका दुलारे हा? तो तू पिलई है तू, जौन तोका हम दुलारी? मतलब मनई के ना दुलारा जाता है। अच्छा ई बतावा। हाँ। छगन लाल हलवाई के नाम से फोन आवता है तोरे मोबाइलिया पे। अच्छा, वो हलवाई मतलब ऐसे न, खाना ना बनावे के रहा ना, वही से अब फोन कर दिया, लाओ दे। तो अबहीं कौन खाना बनवे के है? आय? का परा है तोरे घर में बियाह गौन जौन अबहीं खाना बनवे का ऑर्डर ले? अरे, एक जने का ऑर्डर देवावत रहे, तू देबू फोनवा में पहले? अरे, हम चेक कर लेत ही ना। का चेक करबू तू हमार? हम चेक कर लेत तब देब, तोर सबका आदत बहुत खराब हो गया, इहो जान ले। अरे, वो हमरे दोस्त के हलवाई फोन दे, तू बताई। हम चेक कर तब देब ना। मोड़ कल्लाए लाग। ए भैया। हाँ? बाबू आपन 70 रुपया ले लिया। ई है कि यार, बहुत ईमानदार है तू। भैया, हम मेहनत खाइत, हराम को ना खाइत। लेकिन हमरे एक बात ना समझ में आवत है। का हो? तोहका हम देहे रहे नकली नोट के जब चलाए देहे। नकली रही का भैया? हम जानत रहे यार, असली दे देब, लौट के अउबे न करबे, हमरे नकली देहे रहे। अरे यार भैया, अच्छा भाग एक ठो दुकानी पे गए हैं। हाँ। और बुढ़िया कम दिखात है, ना दिखात हो तो बहुत मारत हमका। चला, 70 मिलिए। का थे भैया? हाँ? जौन तोरे सथवा रहेन, उनका घर कहाँ बा? अच्छा, जौन जिम सीखे गए रहे? हाँ, हाँ, हाँ। या है तो बा बगलिए। तई चलते उन्हें घरे लिया चलते तनी के। चल। अरे रुकबू पहले, कहा तय दिल। केथा को रुकी? अरे फालतू में वो कतो खाना पीना बनावत हो, तुहू दिमाग में जर और जे तेलेस तो। तेलेस ना जर जे, रुका हम चेक कर लेत ही ना। चेक कर ले तू। कहा था जर जे कचौड़ी छानत होए। हेलो। हेलो, हाँ। छगन लाल हलवाई बोलता है? नहीं, हमार नाम सीमा है। अच्छा, ठीक है। के यही है, बतावा? का तो है सीमा? का तो हमसे कानूनो करते, छगन लाल हलवाई है नहीं। अरे, मतलब, वो छगन लाल के मेहरारू बा, सीमा, सीमा। तब भाई, ऊ ना बतावत, हम छगन लाल के मेहरारू वही बोलता ही। आ, तू ओसे पूछत यार, तू छगन लाल यहू, तू कहत यार हम सीमा ही, तू और तू हमका ढेर के उल्लू ना बनावा कर, बता देते, आज बत्तो का मोबाइल हम देब ना, बहुत ज्यादा तू। तू तो 5 साल से उल्लू बनी आया। आया तू, फोनवा दे हमें। अब भाई दे दे। इनका पहचानता है? हाँ, हाँ, हम का करे पहचान इनका? पहलवान देसी जिम सेंटर। ए, कैसे नहीं यार, अपन हुलिया बनाए ले हैं ये? अरे बाबू साहब, 10-20 रुपये डाल दे हमें। ये जानता है, बैंक की 7 लाख रुपये लेके जिम खोले रहे हैं। हाँ। सब सामान खींचिए, घर सर सब बिक गए, अब भीख मांगता है, बतावा। ये से इनका दिन मोटान रही। का हो? हाँ बाबू साहब। यह या ना तू जिम में जान लग गलत कावत ही, नाजायज फायदा उठावत रहे, जान लगावत ही पब्लिक से, पैसा ज्यादा लेत रहे ना? ज्यादा नहीं लेत रहे बाबू साहब, अपने मतलबे से सोझे लेत रहे बस। हो सब यार। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, एक, 10। ठीक है, निकालत ना ने पैसे में बराबर। अरे बाबू साहब। हाँ। तुम्हारा करे जो हम हड़बड़ी न थी हमारे। 100, ये मान ला 300 रुपया है, ये 20 रुपया है। ये दे दे ना अब। हाँ, ले। का लखाता है? अरे का? बाबू साहब, हम तो जानिए का चिल्लरवा सब देबे हमका। अरे चिल्लरवा का ही हम ले, कौन चिल्लर हम ले ही हैं? अरे तो हमरा सामने सब पैसवा ना गिने के रहन तोहका? अरे हमका शंका रहा, कम तो ना यार, हम ओका देखत रहे हैं कि। अरे तो का इनके सामने जरूरी है देखे के? अरे यार, हमरे याद आई गया ना यार पैसा के यार, हम कहे क्यों निकाल ले होए। चला ठीक है बाबू साहब, चलती है। चला ठीक है, चला। समनवा अपन बेचत बताया वो जिमा वाला पुराना। अरे भैया कुफार जिन बोला, सब बैंक वाले खींच लेहन। चला ठीक है, बैंक वाले जिम करिहैं। जाओ। एमू हमारा घर है, एमूर जा, एमूर, एमूर। एमू? हाँ, एमूर जा। मोबाइलिया अब तो दे दे तू हमारे। मोबाइलिया ना देब, चला घरे तोका हम बताई थे। अरे रुक जा। का रुक जाई? तोहार दिमाग खराब होइ गया है ज्यादा है आजकल। दिमाग तो भाई माँ सही सटीक लगा है। का भो? ए बताओ, लड़की के नंबर सेव करना छगन लाल हलवाई के नाम से। हमका बेवकूफ समझे बाटे ने। वही ये पकड़ा गया है आज। अरे मेन बात का है यार, वो मस्त एकदम रसगुल्ला बनावत, एक दिन गए फ्री में खियाइस यार। भौजी, एम देखा के बिजली विभाग से सेव करे होइहैं, ये ऐसे सेवे करते हैं। अब आज जूता से मारब तोका हम। सब नंबर हम चेक करब, अब टेंशन जिन लेना, एक ही पकड़ ले यही अब। तू मोबाइलिया देबू धवांग ना पहले। मोबाइलिया तो ना मिले। एक दिन खातिर सिमा निकाल ले, खुदे सब पता लाग जे। हाँ, या तो सिम निकाल के हम ले लेब, तो मोबाइल तोका दई देब। अब आए तोरे माई लगे फोन करब हम। अरे तो इनके माई के लगे फोन काहे करबे यार, इनके दीदी के लगे करा की। ना यार, इनका दीदी बहुत गरियावत है, असन का इनके माई के हुआं राशन ज्यादा चलत है। राशन ना यार, ओका शासन बोलत ही। शासन? और का? हाँ, हुआं माँ सुनवाई हुई। अच्छा, तू अपने घरे चला जा, ढेर के हियाँ पंचायत जिन करा, ठीक बा कि ना? चल बे, अब चली। तू अपने घरे चला, समझे? हमका लागत है, एह गाँव में हमहू से बड़ा भिखारी यहाँ मिले मिलाए कुछ न एक्को रुपया। अब हम चलते ही अंधरे काइटिंग कइ लेब, के जान भगवान सोझ हो कुछ रुपया मिलिन जाए। अरे। का बाटे? का करता है? देखात ना है, पैसा गिरा है, वही उठावत है। अरे तोहार पैसा भुइयां में गिरा है कि हमरे कटोरियो में गिरा है? एक मतलब तोका देखात है ना? हम अंधरे काइटिंग करे, काइटिंग। तो यही करे के है, जनता के लूटत हा तू। का करबे, तोरे घरे खड़ा ही हम। ला पकड़ा, हियां से निकल ला जितनी जल्दी हो सके। कौरिया पहले उठाओ हमार। तू उठावा। न उठाऊ पे। चल निकल जल्दी भाग। का तू मोबाइलिया में झाँका ताकी करे आहा? आलू काटा था, चुप मार के आलू काटा बस। अरे, तो इंस्टाग्राम हम कहाँ लिया तू? हम कुल चेक करब। अरे, जे फैन आवे मैसेज करे हैं बस। हाँ, तो फैन एक नंबर आटा, हम सेव करे रहा तू, ठीक बा? एक एक नंबर, एक एक आईडी तो हम चेक करब। हो, मैं हम ना वही जैसन तू जानत या तू। अरे, वो तो हम जान लेन हो मन के ना वही है। एक नंबर से दू पता चल गवा। हम कहा तई जिन झाँका मोबाइल के हम ना। हाँ, तो हमार मोबाइल ही, हम अपना मोबाइल में झाँकी। हाँ भाई, जिन झाँका, हम सब चेक कर लेब, ओकरे बाद झाँका देखे आप। हाँ, जैसे लागत है कोनो ऊ पड़ गया है, का कहती है पे जाना हुआ, हम ब्लैक मनी छिपा के रखे हो मैं। अब के का आई फोटोइया रखे आए मा तू? हैं? हाँ। कौन? ये आई है, कहाँ की लड़की आई? ए, हमरे बाबू के मौसी आई है। तोरे बाबू के मौसी के बियाह ना भा है? अरे तो मतलब ढेर बाद में का होती है, पैदा भई ना उ तब फोटो आ। हम कहा था तू अलुइया काटा ना। का कट गया है, एक ही है, बनत ना है ना। काट को कल जा सब्जी बनवा। माँ फोन दे बस, तू जा। आया भाई, तोका आज हम खवाउब खाना, डरा जिना, तोका बेलने से मार खवाउब हम। बहुत ज्यादा दिमाग खराब भा बाटे तोहार।